देखो जिज्जी, दखिनहिया कैसे कहत रही है, कहा गवा चले खातिर सुनबे ना करता। ओका जाए दे दे, चल आप सबको देख लेवा जाए कैसे मॉडर्न बना जाता है, आप सबको मॉडर्न होइ जावा जाए, चाहे वो होए चाहे जिन होए। तो फिर जिज्जी जल्दी जल्दी चला, पता लगा कतो चली गए पतोहिया उनके, तो फिर वो जमा दे। इबे तो कहते जल्दी तैयार होइ जा, लेकिन तू तैयार है ना वो। चला, देवर जी से बतलात रहू। अब चला, देखा जाए, जौन होए तौन देखा जाए। हाँ भैया बहनी लोग, दिन में इतना घाम रहत तो मनई घरे से बाहर ना निकलते। तनिक शाम के जौन होत है, घरे के बाहर निकलत हैं सब, तो ठंडा ठंडा मौसम रहत है, यही बरे निकलत हैं। अब वो कई जन चली जाए कतो घूमे उमे, भैया नवा बियाह भा है, कई जन चली जाए, गाँव पहली बार आए हैं। जीजी, लगत है अपने वीडियो देखे वाले से बतलाए लागू का? हाँ, उन्हों सबके हाल चाल ले, ठीक, अब जरूरी रहत ना कि देख ले भैया कहाँ कहाँ से सबको देखत है, इनके सबके घर में गर्मी उर्मी पड़त है कि नहीं। घूम आवे जा, चला घूम आवे जा, प्रधान जी के घरे चला घूम आवे जा। देख लेवे जाए, चला देख लेवे जाए, मॉडर्न बन के चला देख लेवे जाए। गजब गाना बन गया, हाँ जिज्जी। तो का? अरे हे दुल्हन, कहाँ गऊ हो? कहाँ बाटू? हम सबको आई गे। अरे प्रधानिन काकी तो कहीं दुल्हनिया अंदर है, पता नहीं कहाँ चली गई, दिखाती ना आया है। हाँ जीजी, उहे तो देखा कहत रहे ना, कतो कई जन चली जाए, कतो चली गए हो तो का होए जीजी? कुछ ना रे, का होए। ओहो आंटी लोग, आप लोग आ गए, आप लोग का ही वेट कर रही थी, आओ आओ। हाँ दुल्हन आई है, कब से तो आपका बुलावत है, तो पता नहीं कहाँ रहो। अरे वो आंटी जी मेरे हस्बैंड है ना, उनके लिए कुछ सरप्राइज प्लान कर रही थी, इसलिए नहीं आई। चलो ठीक है, चलो आ जाओ, आप लोग का मेकओवर कर देती हूँ मैं। का बहनी, का ओवर कर देबू? अरे बोल रही हूँ मेकओवर करने के लिए, मतलब आप लोग को आओ तैयार वैयार कर देती हूँ मैं। अच्छा, उहे मेकओवर कहत रहो बहनी। गांव के लोग भी बहुत फनी होते हैं, वो उसे मेकओवर बोलते हैं। अरे बहनी, जौन भी कहत होइए, ये गाँव में हम सबको पढ़ी लिखी है, ये नहीं तो गाँव जानी गाँव कहत है। अब जौन कहत होए। कोई बात नहीं आंटी, आप हमारे पास आया कीजिए, हम सिखा देंगे ना आपको, बहुत कुछ सिखा देंगे। सही में बहनी, पढ़ाई लिखाई सिखा देबू का बहनी? हाँ हाँ सिखा दूंगी, क्यों नहीं, ज्ञान बांटने से ज्ञान बढ़ता है, ऐसे मेरी मम्मी बोला करती थी। हाँ बहनी, तोहार कितनी नीक सोचिया है। देख रे ललकी देख, जितनी सुंदर बाटी उतना सुंदर इनका सोच है, कितनी अच्छी है। हाँ जीजी, सही कहती है, कितनी अच्छी है, वैसे अच्छी है, वैसे अच्छी है। का रे, वैसे अच्छी है, तैसे अच्छी है करती है। बोल, जैसे ऊपर से यहाँ वैसे दिलों से अच्छी है। हाँ जीजी, वो तो समझ गई ना, बस और का चाहिए। आइए आंटी जी, जल्दी जल्दी कर देती हूँ, मुझे भी अपने हस्बैंड के साथ बाहर जाना है। मैं पहली बार आई हूँ गाँव, तो मुझे थोड़ा गाँव भी देखना है, इसलिए। काहे बहनी, चली जाबू का यहाँ से, फिर ना आबू? अरे नहीं नहीं, इतनी जल्दी नहीं जा रही हूँ, लेकिन कुछ टाइम तो बाद जाना ही पड़ेगा ना मुझे। सही में बहनी, चली जाबू हियाँ ना रहबू तू गौना में? आंटी जी, अच्छा तो मुझे भी लग रहा है, लेकिन मैं वहाँ पे जॉब कर रही थी, तो मैं अब जॉब छोड़ के थोड़ी ना यहाँ पे रह सकती हूँ ना। मेरे हस्बैंड की भी जॉब वहीं है और मेरी भी। का बहनी, जॉब करत रहू? देखो जीजी, कितनी संस्कारी बिटिया बाटे, जॉबो करत रही हुआ। हाँ बहनी, जॉब वॉब करब बहुत अच्छी बात है, पूजा पाठ करा, जॉब करा, लेकिन बहनी जपो तो यूं कर सकत हो, का माला जपे के बात करत है ना, तो यूं जाप सकत हो बहनी। सच में गांव के लोग बहुत भोले होते हैं। आंटी, मैं जाप की बात नहीं कर रही हूँ, जॉब की बात कर रही हूँ, मतलब नौकरी की बात कर रही हूँ। मैं वहाँ पे नौकरी करती थी ना मुंबई में। अच्छा बहनी, तू हुआँ नौकरी करत रहू? हाँ, मैं भी नौकरी करती थी। मेरे हस्बैंड जिसमें करते हैं उसी में मैं भी करती थी। अभी हस्बैंड आ गए हैं तो मैं भी आ गई हूँ, अब जाएंगे तो मैं भी चली जाऊंगी। अच्छा, तबे राहुल अब वही प्यार कइके शादी कइले बताएस नाही। हाँ हाँ, वो मेरे ही ऑफिस में जॉब करते थे, तो हम दोनों में प्यार हो गया, इसीलिए हम लोगों ने शादी कर ली। चला बहनी, तैयार करे, नहीं तो कल लेट होए। हाँ हाँ, चलिए आंटी, मैं तो भूल ही गई, मेरे को जाना है बाहर। तो मेरे पीछे पीछे आइए, अपने रूम में लेके चलती हूँ। तो का बहनी, दोनों जनी आई? नहीं नहीं, पहले एक ही जन आइए, उसके बाद दूसरी जन आइएगा। तो ललकी तहिन चली जा पहले। हम कहते जीजी तू चली जा, तू बड़ी है वो। नहीं रे, तै पहले जा, हमका डर लागत है। ठीक है जीजी, जात है। आइए आंटी, जल्दी आइए। प्रधान जी कोनो नीक करम करे रहा होइहैं, तबे इतनी सुंदर पतोह पाए हैं। राम राम, कितनी नीक पतोह है इनके। दिलवा दीहना ये राजा सवतिनिया के ना, झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा करधनिया वही नगिनिया के ना। दिलवा दीहना ये। दिलवा दिहा ना ये राजा सवतिनिया के ना। बाहर आइए आंटी जी, आप शर्मा क्यों रही हैं? अरे हे जीजी, हमार बहरवा आवे के मने ना कहता, हमरे शर्म लागत है। इसमें क्या शर्माना आंटी जी, बाहर आइए, कपड़ा ही तो पहना है, और क्या पहना है? तो का रे ललकी, बाहर आओ, कपड़े तो पहने है, एमा का शर्माती है? ठीक है जीजी, तू कहत या तो आवत ही। अरे रे ललकी, तो कितनी सुंदर लागत है, जैसे लागत है 20 साल के बिटिनी रे। सही कहती है जीजी, हमें 20 साल के लागत है ये मा, तब तो अच्छा लागत होए ना कपड़वा। तो का रे, बड़ी सुंदर लागत है ते। चलो आंटी जी, आपको भी रेडी कर देती हूँ। हाँ, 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 चला बहन, चला। सही कहत रे ललकी, ते कितनी सुंदर लागत है, हमारे नजर न लगे। सही में जीजी। तो का रे। चलो आंटी जी, आपको भी रेडी कर देती हूँ, जल्दी आइए। हाँ, चला, चला। सही में हम इतनी सुंदर लागत है, मन कहता अपने उनसे हम बात कर ली एक बार तो उनका दिखाई दी तब वो। लेकिन अभी बात करबे तो जीजी चिल्लाए लगी है। जाए ना, बाद में बात कर लेबे, कौनो बात ना है। अरे राम हो राम, जीजी तू तो एकदम बदल गयो, तू तो लगती ना हो, तू ही ना हो। सही में रे, एकदम हम बदल गए। चल अब दिखाई दी दखिनहिया का, जौन कहत रही तोरे सब जनी के बहुत छोट कपड़ा पहने के चस्का लगा है। चल दिखावा जाए। सच में आंटी, आप दोनों बहुत सुंदर लग रहे हो, मेरी नजर न लगे। सही में बहनी, तू बहुत अच्छी है, हमका सबका इतना अच्छा तैयार कर दू। तोहार बहुत बहुत धन्यवाद बहनी। इसमें क्या आंटी जी, ये तो मेरा फर्ज था। हे जीजी, जल्दी चला जाए, नहीं लेट हो जाए। चला चली। हाँ रे, चल चल चल, जल्दी चला जाए। तो जाते हैं, हाँ बहनी। जाओ आंटी, बाय बाय। बाय बहनी। हम काव करी भैया, हम तो मॉडर्न बन गए, मॉडर्न बन गए, हम लोग मॉडर्न बन गए, दुनिया देख के जरेगी, हम तो मॉडर्न बन गए। दोनों जन कितना खुश लग रही थी आंटी लोग।